अरे मम्मी रे, बाप रे। अरे मोरे भाई हो। मार देता है। एक जनी महारानी इतना दिन से होइ गयो बियाह शादी भए, इन्हें कहीं कहाँ चली बहरे बनाई खियाई रच के काम धंधा करी, गोरू बछरू देखी कि लड़के बच्चे देखी कि इनका सब खाना बनाए बनाए देई, हमेशा इनका सब के खाना इधर बनाए बनाए। एक काम एक ना धंधा किन, इतना दिन होइ गयो बियाह भए, इन्हें कहीं कहाँ चली रच के बहरे देखी का करत हन दीदी, का नाय करत हन, इनके कुछ सुझावन करे। बुढ़िया बाटे, बुढ़िया त बोलबे न करे कुछ। हमरे आँखियों का धसी रही था महीन, इहे करत करे हमारा नामे लिख उठा बाटे सब कुछ न। जात है बनाई दे देब हम अपन लड़के के, जाए हमार लड़के स्कूल, उनका सब दे देब बनाई खाई बढ़िया से। जात है अपने लड़के के देब बनाई के, हमारे लड़के जाए स्कूल। एक जना में खटत खटत मरत है ना, हम चले हैं सब जने नौकरी करे, बनाई खियाई सब काम करे। ला ननके जा स्कूल, तो खाना खाई लिया, जा अच्छे से पढ़ा। चला। एक जने के पता ही ना रहे, लड़का के छोड़ दे स्कूल, चला जाए, टाइम होइ गयो बाटे, कुछ पता वता ना रहे उनका। जा भैया जा, बदमाशी जिन किया कि उसने, झगड़ा जिन किया, खाना खा लिया और आया टाइम से, जा। खुश रहा। पता नहीं कहाँ बाटे ने, अब उनकर दिन भर लुक लुकावे करी घरे घरे, सवेरे होई सवेरे तो उनकर। चली देखी माँ, मेरा बुखार में खाना वाना बना कि नहीं। भौजी, खाना वाना बनाबे? नहीं। काहे कि हम माँ मेरा बुखार में खाए हो ना का? का तोहर नौकर है का, तोहर मेहरारू नौकर है? हम सब खाबो हमने? नहीं, हम ना जाने। का ले घर में भीतर रहते, ना कहते खाना चाहे भौजी के साथे कह दे, एक और हाथ बटाई ले, खाना वाना बनवा ले। भाई, नई नई शादी में तो तू बाहर खाना भी बनावे लागे। तू ही बना खियावे ना। बाहर वो बनाए दे भौजी। बड़वार है का, सब नौकर है का? ये कहा वो था? तो बाटे, कह सकत है कि नहीं, हाथ बटाई सकत है कि नहीं, नहीं, नौकर। नहीं, नौकर है, यार, करबे करे, करे तो तू बैठ के खाओ। बड़ा बैठ खिया होता है कि लिया ही इतना दिन से घर में से कमो निकरबा है ये ना निकरे देबा। बड़ा आई है सब, सबको नौकर देखाता है नन्नो। ना बनाबू मतलब? नाही, हम ना बनौबे, केहू नौकर देखात नाही, समझ गया कि नाही? बनवा चाहे जेबे, हम सब जाते होटल में खाए के आओ। हाँ, जा खाए ले। अपन ही रहत। जा। बड़ा आए हैं, इनका नौकर है, इनके मेहरारू नौकर है। हमेशा हुसुन डोला रहे हैं, हे बने डाला, हाउ बने डाला, इनका सब एक बना बना खियाए बड़ा निक बाटे। बड़ा आए हैं, सब खाए वाला बना है। भाड़ में जाए, हमसे का मतलब? आए बूढ़ा बताए थे इनका, घूम ले, नाच ले, चारों कहती बताए थे इनका। चली देखी कब के निकली, ये बेकरे कहाँ गई बुढ़िया। चाहे देखी चाय वाय बनाए बाटे कि नाय। अरे राम रे। अरे। अरे। हे दुलहिन, हे दुलहिन, रच के लइया हो चाहिया। अमर लगी बाटे, कब के सोचत है जाई पी ले चाहिया। नेताइन बैठाइ लिहन, ओनहु बात ना चुकत कब के नहीं। कहत है जाए, जाए, वो कहे, "कजी कहाँ बुढ़िया घट्ठो देत बैठत है।" आवा बहिनी, एक घूँट दा हल्दी, कब्बे के सोचत है जाई पी, त अबे निकलतउ नाई हन घर में से। कनी का करत रहत इने, मैंने कहा, "उहई बनवा खियावा, उहई बनवा खियावा, बैंक का।" इने जाने ना, घरे घरे हट्ठो दई कि नहीं। ला पी ले। दा। अरे, ओ नेताइन बैठा लीन, वही गए, बैठ गए, ओकर बात ही ना चुकत रहा बहिनी। हाँ, तू जा वहीं बैठे और ओकर सोवे कह दे, हम चली नौकर देखात है ना, सब जने के हुसुन डोलाई। ए बहिनी, काव करत जात हो, ई बनवाइन खियावाइन के बाटे, इतना तोहका समझ भारी पड़त बनवाई खियावे के, हाँ? अबे उ नाई नौसर है, बतावा, उसे कह दे, चले बनवाई खाए, खाए। अच्छा, उ नाई नौसर है, का हम पुरान हो गई है का? तब तू बड़वार हो, कुल जानकारी बा। कितना घर में बैठा रहो, खा, तू नाई नौसर आयो, बैठी रहो, करत रहे ना, हम तो करत रहे, केहू ना रहा, हम तो करत रहे ना। कितना दिन करे रहो? अब ये एक तो बार, एक दो महीना, एको दिन घर में से बाहर ना निकलता, सब उतरा रहे लेके। अरे, अबे लड़ाई नौसर आए ना बे, बोला था, सताए, ओलरा बैठा है ना, अबे फिर ओका विदाई हो जाए, चली जाए, तो का बाबा, अबे आऊ, अबे बड़वार हो, कुछ समाज। अच्छा, अब हम बुढ़ापा होइ गए ना, सबके नौकर होइ गए, चली हम झाड़ू मारी, बर्तन करी, ओकरा कपड़ा धो धो चली धोई, ना घरे रात नहाई, नहाई, ना कहे कि हाँ धोई डाले, ना तोहार, ना अपने भतार के, ना बुढ़वा के, ना ना केहू के ना धोए। ए बहिनी, करा जिन, हम कइ लेब, जानू, जैसे तोहार करे वैसे ओहू के हम कइ लेब, जानू। हाँ, तो तोहार करते जितना नहीं। करत ना हो, अला, अला, एक घूंट चाय का दियो, कल कान कइ लेब, तो चाय दे, हमरे लाई जा, चाय हम आपन बनाई खाइ लेबे, जा। हाँ, जात हम कपड़ा धोवे। जा धोवा पछारा, हमका ना पिए के बा। भैया, इतना कपहाई दे जा, इतना पटियाती, इतना पटियाती, अरे वो लड़के ही आई, हाँ, अबे आब नाई नोसरा मने चली करावे लागी, त का कहे वो? इनका हम नाई करे रहे बहिनी। हाँ, हम तबे से बियाह करे, तबे से जाल इनका मुँह निकली बाटई। हाँ? अब चली सबके कपड़ा धोई, कपड़ा धोई, सबके खाना बनाई बनाई हुराई, तब त ठीक बाटे। एक जनी गई रहिन, आई हैं, गौचत हईन, कहत हईन, "काल कहबै करे बिना परम कहबै, इनकर काल परम होबे ना करते कबहूँ।" कबहूँ देखी थे इनकर कब होत काल परम, देखे त ही है आज हम। चलते हैं वहाँ धोई ओई ले कपड़ा, तब बताई इनकर। देखत ही काल परम कब होत है इनकर। महूँ जाते अपने बेटवा कपड़ा धोई देता ही, अब सब कपड़ा धोबन करब। बड़ा है सब कपड़ा उपड़ा धोए वाले बने हैं। नहाए नहाए धई दे हैं, घरे में बहरे निकलबन करे हैं। महूँ जाते धोई डाले जाए। अपने बेटवा कपड़ा धोई दे, भाड़ में जाए, कैसे धोबन करबे। अरे माँ पछाड़ ले, पछाड़ ले, खहराए ले, जाए डाल दे कपड़ा। चली मऊ खाना पीना खाई ले, देखी तब तक ननका आ जात हो स्कूल से नहीं हो। वो खाना पीना देख पारे बाटे। उनका सबे के हमेशा हमही देखाई आँखी से। एक मिली महारानी है, उनका उठौबन करे हैं। जाई डाल दे कपड़ा हम। जाई देखी भौजी खाना बनास कि नहीं। कहाँ गई भौजी? अच्छा बा कपड़ा डाला रही। जाए पूछी देखी खाना बनाए कि ना, हमार मेहररुआ भुखान बा, पता नहीं खाना बनाए ही कि नहीं आई। माई रे। का है बेटवा? भौजी खाना वाना बनावत नाई बाटे। अरे बनावत रहा, सब रहा कलकान करे बेटवा, कहत अरे बेटवा पतोह के छोटके के बहुत मानत हूँ, हमके नाई मानत हूँ। फिर का हम ना रहब का, कैसे जाए के बताओ, फोन करब, दुनिया के बात जान हमसे लड़ी बाटे से। माँ मेहरारू भुखान बाटे सुबेरे से, कब्बे हमका हाथ खाना, खाना एक खाब। घूंट चाय लियाई, काऊ देस कलकान कर दे, चाहिए हम लौटा दे बेटवा, जाए दे, अलगे हो जाए, चाहे बिलगो, हम अबे त जब तलक जिए, तब तलक त अलगौ जी ना होए देबे। उही भी दुए लगी हैं कि माँ मनसेधू कमात हम का करी? खाना वाना हमार मेहरारू ना खाए, नहीं नोसर आप बाहर ना निकल सकता। चलते ही हम बना दे बेटवा, काहे विधु, ओकर तबीयत ना सही बे, उ लड़का है, ये चली। तई काहे बनाबो, कथा विधा बाटी। हाँ, अब का करी, ना बनाई तो बनाऊ ना हम। मतलब वो बैठी दे, खाना वाना ना बनाए, ना? जिन बनावे खाना, जिन बनावे। हाँ, भूख लाग बाटे, सुबेरे से माँ मेहरारू ही पड़ी बा है। अरे, हमें खुदे ओकर टेंशन है, तो कावर भरे खाइए बाटे, माँ पता हो, ही में जब से आए बाटे, जने ऐसे उनकर मोह निकली, जाना भगवान इनकर का करी हम। अरे, देवरान जेठान ही मिल के रहे चाहे, अबे वो तो छोटवार भाई ने से आए। अच्छा, एक खेनिक रानी बनल महारानी, एक खेनिक नौकरानी। ना, तो का हमार बाहर भीतर तू करता ही हो, जाता हूँ खेते कियारी मार लड़ाता हूँ ने। उपारत हूँ। नहीं, नहीं करत बाटी, देखात नहीं बाटे। का हो, गोरे गोरे हट्ठो दे, गोरू बछरू काम करता है, गोरू बछरू काम करता है, कुल हम करता है बाहर भीतर। तो का खाना बनावे में इतना तू बोलत हूँ? हाँ, सब कपड़ा धोए, खाना बनाए, सब काम हम करे। हम ना रहे ऐसे करत रहे। हाँ, तू आई गयो ना कर। हमेशा बोलत रही, हमेशा। आज कहबे, काल कहबे, होए के तार इतना दिन, होए के 4 महीना, देख ले, हमरे बस बात ना, हमारा हमार मेहरारू ना बनाए, तू ही बनाबू खाना। ना बनाओ तो ना बनाओ, हमें अलग चाहे, हमारा अलग रहे, हमारा आदमी परदेस कमाता। अबे हम सब अलग ना हो पाऊ, हम सब यहीं, यहीं खा। सब नौकरी बजाए। और का उ नहीं आई बाटे, तू करे? हम तो कुछ खाइए ही नहीं है, हम कुछ ना कमाई देबो कर, घरे घुस रहा था, कमाई के गांड फाड़ जाए। एकदम मारे हैं, चौड़रा हो गए, पूरा आराम परोस मार खुल जाने गए, पूरा चरन चबवा दिए नेता भैया। जस पैसो बा नंगरे पास तो बउआ गए हैं। ओ यार, जगह है, आवे तब उनसे पूछे ना, फोन करे ना, फोन करे कहा रे, पैसा कौड़ी मत देते हैं। हम नहीं लागत रहा, तू पढ़े लिखे हो, हमका ना खेती में लगाने जा, खेती करा। वही लड़का, वही मेहर, मारे तो कुछ है ही नहीं। एकदम बौरा गए हैं एकदम, हमका भाई एकदम तू बौरा गया, मैं बौरा गई, समझे? बहुत बौरा गए, तो कमाई बौरा बा है। जब देखा तब सुनात रही, हमें रहबे न कर, हमें नहीं रे पहुँचा। करे कह देत बौराई गई है। हौ काका, काहू करे, गुनाह नोसर करे। नहीं बोले बिना बा का? बोलबे करे, ऐसे बोले। बोलत है, कूच देब, समझ गया? कूचे तू कूचे। कूच देबे, अगर कह देना, बोले देखावे, वो बोल बोलबे के। करे। हमारा आदमी काम नहीं करत बाटे, बाहरे देखा रे, कुल देखत बाटे। हाँ। हम तो कुछ चाहिए। बहुत तोहरा चक्कर में सब होत बाटे, समझ गया कि नहीं? यार, पैसा पाके तो बौरा गए हैं ना, चाहे जमा करेंगे। ऐसे निकल जाई ना, हमार कुल कमी तो मैं बेटा ना बना। मार के देखावे, आजी बहुत हमकी देत है, मार के देखावे। ये काम मार के छोटा पकड़ लसार देबही, समझ गया क्या रे? दिखाओ ना, बड़ा तोरे का चल, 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 यहाँ से, बहुत बोले लाग, चल। ज्यादा? चल, यहाँ चल, वो बोले देख। बोलबे तो ज्यादा। गोबर चौकी बउराई के जल्दी। सुने गाँव देश का कहे, अब इन्हें से ऐसे करता है। उ कैसन करत बा? का करत, ओका बोलत हूँ, कहे ना बोले का तलक मनई सुने का? हाँ? चार पैसा वही कमाई भेजे तो वो हमार ई भोसड़ी देखे, जब देखा हमई कर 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 मचाए। देख लो, अब गरियात जात है रंजी, हमें का छोटा उखाड़ के मारा, बोलू जिन तब तू। का गरियावत है, जब तू अगवा लाग बोल तू तबे तो बोलत है ना। हम जा बंद कर लाते न मुका मारब। मारबो, बहुत चढ़ा देखा। हाँ, जात है, बोले के रंजी गरियावे, गरियावे। अरे कपड़ा का, अरे मरे। बाप रे। अरे मरे माई हो। मार देता है। देख माई का करता है, मारत आई है। क्या है, इसी का क्या है? अरे, तो हट, हट, हट जा, हट जा, हट जा, तो हम मार मुड़ दे बच्चा। खड़े हो, खड़े लिया जा भैया घर में का। चौड़रा भाई न मार मारे, एकदम मारे हैं नकमान का देन, बेटवा कमाई कुल देत ना, मेहर जावा देन कर फोन तब बताए त अपन मेहर भैया लिया जाए। हमारा जिए को ना ई संभाल पाओ।